क पौआ, फिर मैं सो गया नींद कसूती आगी। अरे यार राहुल भाई, अरे यार भाई, बहुत शहर गए, बहुत परदेस गए, मतलब जैसे पूछा रास्ता वास्ता, बड़ा क्लियर बतावत हैं। अब भाई के हमारे भाई यहीं पूछे जने रास्ता, हमके यार भाई हमें डाउट हो जाए, कहा देन, यार कैसे हो भाई? दरअसल जाना था, यही सब बोला तुम, बोलो जुबां केसरी। और परदेस लड़कियां हैं, वॉलीबॉल तैयारी करी, क्रिकेट तैयारी करी, IAS IPS बने तैयारी करी, और कुल तैयारी करी। यूपी लड़के का करते हैं? अरे यूपी लड़के का समझे यार? अरे यूपी के लड़के के बहुत का झमेला रहा था, बहुत काम रहा था। हाँ। ऑर्केस्ट्रा होते, वहीं की तैयारी, नौटंकी की तैयारी, कतो मार पीट कहीं, हम चल दे, जल्दी चला। अरे भाई जनता बहुत झमेला रहती थी, आप समझे? अरे, ये बेटा, तो आप बुलाओ ना खरा। अरे यार, बुलावे देता यार, अब यहीं पूरा काम करवाई, कहीं माटी बहावे के बा, भूसा निकाले के बा, हाउ करे, ई करे, जाए देबा यार, के जाए घरे। तोका देखे बा, रिश्ता वाले आई हैं। रिश्ता वाले आई हैं ना? का बात करता? बैठे, बैठे, जल्दी बैठे। कहाँ बैठे? कहाँ, कहाँ, कहाँ? अरे बैठे थे यार। हेलो गाइस, वीडियो पसंद आए, वीडियो कर देना लाइक और चैनल पर नए हो सब्सक्राइब करना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।